कहो दुलहिन, अब की तोहरे नैहरवा से, अरे खिचड़ी नाय हो बहिनी, गलती से तीज, तीज आए? हाँ, ना आए, काहे के? सहत नाय? अच्छा, जवन नैहरे से आए, तवन कुछ नाय सहत। ससुरे वाला कुल चाहे। हाँ, ससुरे में त एक कमी अगर कइ दिहे, त इनकर माई फोन लगाए के, "हेलो बहिन जी," त बहिन जी का घवावत ही। हाँ, और जवन उन्हें देइ के रहे, तवन नाय सहत। हाँ, बेटवा पतोहू कुल उहीं भरत अहिन, बिटियन के दाँव उनके नाय निकलत। हाँ, देखत ही तोहर महतारी बहुत बाटे, गौने दोंगे वैसे चट्टी झपिए दे के विदा कइ दिहिन। इहाँ से जितना हम कुल दे दे पठाए रहे त बड़ा नुक्सा निकलत रहा, हेसे होइसे होइसे। और अपनी के दाएँ अब तीज नाय, राखी कह देही, तोहर भैया कतौ चला गए रहन बिट्टी, कमाए नौकरी के चक्कर में नाय आयन। अरे भैया, बन्हवावे यही त 25-50 दे के परे ना, निकलत नाय माई के तोहरे। हाँ, वह बेटवा पतोह भरे भरे खोथिन दिन रात। का लखत हऊ, सही त कहत ही। जौन करब हमही करब, तोहर माई बाबू के देख लिहे। ऐ हमरे बेटवा के किस्मत जरी रही कि तोहरे घरे बियाह होइ गए। हाँ, तोहई नाय कहत है बहिनी, तू त निके हऊ, जैसे भी बाटू तू निके हऊ। तोरे नैहरवा वाले के कहत है। एक थोबड़ा से तोहार भौजाई बा। हाँ, मनई से जना बोलबई नाय करतई। वैसे घोड़ मुँहा बहाई बा, थूथुन निकारे एहर सोहर रहे। कौने काम के बाटेन गोबर घरिया, न कमाए के न धमाए के। जब राखी नगिचाए, तब हम जात ही कमाए। चार दिन बाद लौट के पता लागे चला आए। रखिए के रही त आवे के परे, राखी बनावे के परे, खर्चा पानी लागे ना। 1 किलो मिठाई लागे, बहिनी 25-50 दे के परे। हाँ, साड़ी कपड़ा लियावे के परे, त नौकरी हेरे चला जात हन। ओकरे बाद आए के घरे गोबर काढ़त हन। हाँ, जा बताइ देबो, कोनो हमें डर ना लागे। सुसुक्का जिन गारा, बात के माना कहत ही। हाँ।